जय श्री राम, हर हर महादेव भैया, आप सबके गोड़ छू के प्रणाम बा, नमस्कार। और दीपक जौनपुरिया 62 यूट्यूब चैनल मालिक हमारे दीपक भैया, जितने लोग हमारे दर्शक लोगों सभी को पैर छू के प्रणाम करते हैं। और जौन है भैया, ढेर दिन होइ गवा, वीडियो बनत ना रहा, कुछ मैटर होइ गया रहा, ऐसे कौनो कमी आए रही, बाद में बताउब आप सबके वीडियो में। और आज हम सब वीडियो बनावे ही आए बाटी, देखा शॉर्ट वीडियो, अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करें भाई। थोड़ा हम छोटे मोटे कलाकार हैं भैया, हम सब तनी आगे बढ़ाए दे। अरे राजू भैया, एक आखे गनवा गाय दे। बा, आजकल जवन जवन गाना है, समझे नहीं पाए भैया हम तो। अरे नहीं, एक आखे करा रहे नहीं। कौन गाना बजावत रहा लनका काल, डीजे वाला? जवन ए साल गाना है ना यार, सगरी नमरिया कमरिया में खोस देब, नोट बरसेला, कि नोट बरसेला तोहरा नथुनिया पे, जब हिलावेलु कमर हारमुनिया पे, तो हमसे बोला के बजवा ले हारमोनिया। बजवाओ भैया, हाँ। बजवाओ राजू भाई। ठीक बा, हर हर महादेव भैया, एकदम हर हर महादेव। अब आप सब बीच में बराबर वीडियो आप सबके बीच में जाई, बढ़िया से बढ़िया हम लोग ज्यादा से ज्यादा लोग लाइक सब्सक्राइब आप लोग ज्यादा से ज्यादा करें भैया लोग, और वीडियो फैलाइ दें भैया, और हमार चैनल जौन बा सब्सक्राइब जरूर करही भाई लोग। सबसे हाथ जोड़ी निवेदन बा, इतना ही चमचमाई दे, ओकरे बाद कौनो दिक्कत ना ने। हर हर महादेव, जय श्री राम।